ई तो साड़ी लिए हो घर में पहने खातिर, लेकिन दुई ठो और साड़ी ले दी हो, शादी है ना। अरे भगवान, तनी चुप रहबो, मुँह बंद करे रहबो, चैन उतर के रुक जाओ, चढ़ाई लेते तो चलो साड़ी वाड़ी खरीद दी, तू का करती हो? बड़की साड़ी वाली बनी रहा। भौजी, का भाई? बैगन। चैनवा उतर गए? चढ़ाई दी का हो तो? जरूरत ना है, तू चल जाओ। अरे गरमा ए, भाग यहाँ से, है जकड़ो, भाग। भाग यहाँ से। देखो, बस मुँह उठाए चला आए तो, हैं? चल ले बैठ। चलो घरे तब बताई थे तुमका हम। साइकिल नवा नाई खरीद पावत हो। अरे बैठी रहो चुपचाप। साइकिल खड़ियाई तुम घर में जाओ। तो सुनो, एक बात हमार सुन लियो। का? दोनों रस्तों में मिला नहीं रहा, उसे तनी बच के रहो, पटावे के बहुत कोशिश करत है तुम, समझियो? तो का हमरा ऊपर इत्ते भरोसा ना है? अरे भरोसा ना है तो वैसे कही था। चलो घर में, अच्छा चलो। तो कहाँ जात हो? हम आई तुम खेत से लौट के, चलो। जल्दी आयो। हाँ, जल्दी आई। बैगन। कौन है रे? बच्ची, ओ बच्ची। अरे यार, ई तो हमरे भइवा आए गए। अब ऐसे हम काव बताई कि घर में रही थे। अरे यार, देखी तो काव कही। बैठो भैया, बैठो। और सब बताओ। हाँ, और सब बढ़िया है बच्ची, अपने बताओ। हमरो ठीके है। अरे दादा, कई है घर मिला रहा, कौने घर तोका बियाह कइ दी, तो जैसे भैंसी के तबियला है। अरे भैया, अब हम काव करी, जब कह दिहन तो। अरे, मैं फिन से जिंदा होते तो उन्हें फिन मार देते ना, बताओ। एक ठो बहिन रही, जिंदगी खराब कइ दीन। अबे साले। अब हम का करी भैया? यही से कही थे बचपने पर बियाह नाय करे के चाही। दादा देखो, तहार बियाह कइ दीन ही, तबियला में रहो, अब जिंदगी काटो। देखो, हम अपने पैर पर खड़ा भएन, बियाह करेन, गाड़ी भी पाएन, हैं? का बताओ उन्हें? अब हम काव करी जब हमर किस्मतिये फुटाए तो। ना, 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 हमरे आशीर्वाद के कौन जरूरत है सार तुमका? इज्जत संभाल ले और चला जा चुप्पे। आए हो यहाँ हमरे घरे आग लगावत हो। अरे हाँ? जीजा, काहे गुस्सात हो? गुस्सा ना है तब और का करी? मतलब तुका ये सब बोले के चाहत रहा? देखो दीदी, हम जाइत है। अब जात ना सार तो कहीं तोर भैया से इतना ऐंठ के काहे बोलत हो? ऐंठ के काहे बोलत हो? पहले वो का नहीं देखत थी? कहीं आवा है मिले तो तू ऐसे काहे बोलत हो? जा, जा। अब हम रुक ना सके था, हम जाइत है। हाँ, तू जाओ। हमके चाहे कुछ भी बोले, हम सह लेबे, लेकिन हमार भाई के बोले हम ना सहबे, ठीक है? घर में जाओ पहले, तो बाद में ये नौटंकी बतायो। आए हो यहाँ। हैं? वहाँ से आए हैं। ओका तो फर्जिये में बोल दिहन यार, अब का बताई। कहाँ गई रे? पानी लेके आओ तो तनिक बार। रुको जरा, सबर करो। कहाँ जात हो? अब हम यहाँ 1 मिनट ना रुक सकित है, बुझाइल? तोहरे साथे हम इतने दिन से रहेन, दुख सुख चाहे जैसे भी, हमके कुछ भी बोल तो हम सह लेते हैं, ठीक? तो हमरे भाई के काहे बोलो? तो हमरे भाई के इज्जत उतारे हो ना, हम यहाँ ना रुकबे, 1 मिनट अरे ना रुकबे। सुनबे हमार बतिया। का है, का? अरे जवन होई गए, जवन तो छोड़, माफ कर दे। तो का माफ कर दी? तो का? तुम्हारे भाई के इज्जत उतारो तो का माफ कर दी? यहाँ हमरे भाई आवा रहा हाल चाल लेवे, तो तू का ऐसे बात किए हो? ना रुकबे। अरे सुनबे तो बतिया। का है? अरे हियाँ ऐसी आओ। अरे जवन होई गए तवन होई गए। जब कह दे ना रुकबे तो ना रुकबे। ना रुकबे? नहीं, नहीं रुकबे। हम जाए थे, 1 मिनट नहीं रुकबे। ना दीदी ना, यस ना माफ करो, जब तक ये नांग ना रही है, माफी ना मनी है। ससुरऊ नहीं के फिर तू आए गए आग लगावे खरती, गई ना भाई रे। ससुरऊ नहीं के, ना हम नाक रगड़ब, ना माफी मांगब। तब हम जाइत है। जा दीदी। हे, हे, सुन सारे, सुन, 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 ओकरे बगैर हम ना रह पइबे। हाँ, न कोनो रगड़ दियबे, ओकरे बाद में माफियो मांग लेबे, और तोर मन अगर ना भरे ना, तो ले चल कोनो हम गड़ियो मार। तो मांगो। जा, छोड़ के ना जाए देबे। हट, दहिजर पुतो, हम तोरे साथे रहबे। ना जाओ, ना जाओ, ना जाए देबे, अगर जाओ तो हमरे सीने में लेट के तब जाए हो। अच्छा, ई बात? हाँ। पड़े रह। अरे दादा रे दादा, छोड़ के चली गई रे दादा। प्रधान जी, ओ प्रधान जी। अरे कहाँ जात हो भैया, हियाँ हो? अरे कहाँ हो, ई तो अपने घरे रही, कैसे हियाँ आई? अरे वो तो एक बार विवाद होइ गया रहा, तो वह लेके चला आए मैं। अरे कवन चीज के विवाद होइ गया भैया, का होइ गया यार? बैगन। अरे वह तो बे ना जीजा हियाँ, तो वह तो बे लफड़ा होइ गया है, यही खत्ती लेके चला आए ना। अरे तो यस कवन लफड़ा हुआ कैली हम ना जान पाए, तो अपने घरे हंसी खुशी रहत रही, तुहूँ गए हुआ मारे रंग में भंग कर दियो। बेचारा वहाँ तो इज्जतदार आदमी रहा। अरे, वो दारू शराब पिए थे यार प्रधान जी, आप ना समझा जाए। अरे चलो ठीक है, हम ना समझी तो ई बताओ, तैं खुश रहिस कि नाहीं रहिस हुआँ? नाहीं, हम वहाँ नाहीं जाबे। ई काहे ना? इतने दिन से दुख झेलन, ठीक है, टूटा फूटा घर रहा, हम नाहीं जाबे। अच्छा ठीक है, ओका आवे दे, देखी तो का कहत है, अगर फैसला होत है किसका है, वही हिसाब से हम बतइबे जस तय करे, ठीक है? ठीक। घर परिवार इतना आसानी नाहीं छोड़ा जाते, ठीक है? जा। अरे वो तो आवत है पौना। रुक जा, रुक जा, आते आवत है। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है। अरे प्रधान जी, हमें इंसाफ चाहिए प्रधान जी। अरे का भा, काहे के इतना परेशान है, बताओ का बा, बोल। अरे प्रधान जी, हमरे घरे गए रहा हमरे सार साहब। हाँ। तो हुआँ गए, हमरे मेहरुआ के भड़का उड़का, झगड़ा उगड़ा करवाए के लेके चला आए। हमसे कहा तो कि वहलन से विवाद भवा, तू ये मेर करत हो? अरे हम एका चाहित है कि हमें बहिनी घर उजर जा, ये पी के ये तो उल्टा सीधा हमें बोले तो हम कहें चलो भाग चलो। प्रधान जी देख लियो, सरासर झूठ बोलत है। का झूठ बोलत है? का झूठ बोलत है? हाँ? मतलब भाई के तरफा करबो तू? तो और समाचार ले तो तू काहे उल्टा सीधा बोले हो? समाचार ले मतलब का बतावत रहा हूँ? का बताओ? देख दीदी, देख, फिर उल्टा बोल। चुप रहा यार, प्रधान का तोरे एकदम झांटी बार के, और हमरो तो सुनो, क्या अपने सब फैसला कैले हो यार? तो प्रधान के लगा लाड़ चाटे आए हो, हैं? अरे 2 मिनट प्रधानो का सुनो आए हो। हाँ भैया, सुन लिया। सब अपने झोंके हो यार। अरे तब बतावा ना, ये तो कैसे आप जान पाइबो? देखो भैया, कहा बिनहू लोग कैसे हो, आजकल के माहौल जो है ना, जमाना ना, बड़ा अजीब है, ठीक है? ये बिटिया जौन कहा थी, यहू के बात सही है। देखो, अब एका वही मेर भेजा जाए, जब तक भैया लिखा पढ़ी ना हो जाए, कि ना हो? हाँ। तो हमार बात गलत है, हम जौन कही। भाई, गलत हम कहाँ कही? तब तू दारू शराब पी लियो तो, पहले पूरा बात सुनो, दारू शराब पी लियो तो, ओका उल्टा सीधा कहा तो, मारत पीटत तो, एमे ना चल पाई, ठीक है? प्रधान होई गाँव के हम, ये सब हम थोड़ी देख पाइबे यार। हमरे गाँव में हमें अन्याय होए, वह का करे के, दारू शराब सब छोड़े के पड़ी, ठीक है? ओकरे बाद जब ये सब हारो, जब लिखा पढ़ी हुई, ओकरे बाद ही जाई। मैं वैसे पहले का भेजब नहीं, ठीक है? प्रधान जी, तू आखिर चाहत का हो? देखो भैया, हमार एक शर्त है, ठीक है? अगर वो तुम्हें मंजूर है, तो मानो फिर ओकरे बाद लड़की जाई, वैसे पहले ना जाई। प्रधान जी, तहार हर शर्त हमें मंजूर है, बस बताओ हमें करे का है? देख भैया, जौन हम कहबे, वही तरीका वापस कहे के, ठीक है? तब्बे लड़की जाई, वैसे पहले ना जाई। तो प्रधान का ई शर्त है, जौन हम कहब, वही तुम्हें कहे के, ठीक है? ठीक है। कह ले जाओ, तो ओकरे बाद पास हो, ओकरे बाद लड़की तुम्हरे साथ जाई, कोई कौनो बाधा न करी, ठीक है? एक काम कर, तय कहो ससुरार जिंदाबाद। ससुरार जिंदाबाद। अब कहो मेहरारू जिंदाबाद। मेहरारू जिंदाबाद। अब कहो सार जिंदाबाद। सार जिंदाबाद। शाबाश। एक सवाल आखिरी बचा है बस, कहो आपन गांव मुर्दाबाद। प्रधान! मरीजन पे मजम बोल। प्रधान जी, हमरे साथ कौन खेल खेलत हो, हैं? ससुरार जिंदाबाद, सार जिंदाबाद और मेहरारू जिंदाबाद में कौनो एतराज ना है, लेकिन हमार गांव जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रही। गांव जिंदाबाद। मार सारे के का, भगा, भगा, बेकार है, कौनो काम, भाग। प्रधान, तार खून पी जाब, खून। अरे खून ना, प्रधान के मूत पी ले, मूत। अरे का करते बच्चा, अरे छोड़ दे बच्चा, अरे का करते? बहुत नौटंकी करत रहे हो, कह रहे मूत पी लियो, मूत पी लियो। अरे छोड़ दे भैया। हाँ? अरे छोड़ दे प्रधान का रे। हमार तू पियो। अरे छोड़ भैया। अब मूत हमार तू पियो। अरे का करते, छोड़। तब है ना, बस बहुत नौटंकी दिखाओ तो प्रधान जी, अब मूत हमार तू पियो। कैसन लगा मूत प्रधान जी हमार? हल्का नमकीन टाइप। ए, हियाँ, अरे हियाँ, चल घरे।